हे माई, नाई जानती हो, हम नाई हाली हाला फोनवा मिलाए पाइत हन, कमवा के अगवहिया माई, कमवा के अगवहिया में फोनवा नाई मिलाए पाइत हन माई, तो यतका खाती तू देखे भरवायव ना। हाँ, तू ही एक हमरे जग मा हयू और कोई नाई है। अरे नाही रे बेटी, भरवाए केर कवन बात है, भरवाए केर कवन बात है रे बेटी? अपने घरे हयू, करत हयू, खात हयू, यह हमरो कनवा सुनत है, त हमहू केर बढ़िया लागत है। वहमे काहे खाती हम भरवाए जाबे? आ बेटी? हाँ, त वह माई, जानत हऊ कि हाली हाला टाइम से हम फोन नाही मिलाए पाइत हन। हुए छोटकी बहिनी हिन के बराबर फोन मिलावत हिन, बात करत हिन, भौजी वैसे बतवाए लेत हिन, लेकिन कब्बो ना भूले भटके फोन मिलाइन होइहैं भौजी हमरे लगे कि फोन मिलाए दिहिन होए। जाए रही बच्चा, तू दुनिया के सोच गुन्ना ना करउ। दुनिया के सोच गुन्ना करे से कौनो फायदा नाई होती है। हाँ, अपने घर मा परी रहउ सूखी रोटी खाए के, बाकी दुनिया कुछ नाई बिगाड़ पाई कि कुछ बिगाड़ लेई। हे माई, नाई जानती हऊ, आज हम गौवा मा गएन ह पतरका के घरा, पतरका के घरा गएन ह दादा, उनके मर्दा वही खटियावा पर बैठ के और खटर खटर, खटर खटर दादा चीलर मारे। उ महका महका चीलर देखो तो डर लागे। यही मियर के बपई, हम्मे तो लागत है कि 2-4 साल होइगा पतरका के दुल्हवा नहाए नाई है। हाँ। अहि रे हमारी मैया, कैसे आखिर उनके हथवा के मनइवे पानी पियत होइहैं? आय, मनइवे कैसे पानी पियत होइहैं उनके हथवा के? वह तो हमरी समझ मा नाई आवत है माई, और उनके कवन मेर के मेहरारू है। हाँ, ई नाई कहत है कि यह साइत बोरिंग चलत है, ले जाए के वही मा बोर बोर अच्छे खप और नहुआई दियाई। आय? दहिजरू के पुतऊ मारिन है हमें एकदम से गंथवाए दिहिन है, गंथवाए दिहिन है। कहत कहत के यही मा मुँह हमार खियाई गवा, घिस गवा एकदम से। लेकिन एतना दिन होइगा दहिजरी पूत नाई नहाती है, दिनहा रात बैठ के वह चीलर मारत है, वह चीलर मारत है। उनका हम पकड़ के अंगरिया न घिराई के लेके गएन खेतवा में, वही बोरिंगिया में बोर बोर नहुआएन, तो फिर वो कही काव रहा कि काव कहिस है पतरकी। हे माई, माई हो, फोनवा रखी तहन लागत है पतरकी आई के हमरे पिछुआ खड़ी होई गई। मार बतिया तो नाई सुन ली है, है? तहाँ पे दुनिया के गड़बड़ा कई दिया। हाँ, हाँ, ठीक है बच्चा, रखो, आपन ध्यान दिहो, ख्याल किहो, लड़कन का ठंडी मा ना जाए दिहो। देखो, ठंडी बहुत बिजुअड़ होइगा है। हाँ। हाँ, हाँ, ठीक है माई, तू अपनो ख्याल किहो। भौजी के लापरवाही मा ना रहो, जानत हो कि भौजी केतना लापरवाही काम करत हिन, तो उनके सहारा पे ना रहो माई। अरे बहिनी पतरका, ई कहाँ गई रहा हो? आय, कहाँ गई रहा? काव कही हो मोटका, काव कही तुहसे? घर मा एक्को तर तरकारी नाई रही, त हम कहन कि नाई है जाई दुई मुठा बेथुआ खोट लाई, अब अपन वह साग पात बनाई दियई, खाई लिये। वह गयन हा बेथुआ खोटे खातिर, और कहाँ गयन हा? हे बहिनी पतरका, ई बताओ कि आज हम तोहरे घरा के लंगिया गयन हा। ऊ का करे खाती हो मोटका? का करे खाती हमरे घरा के लंगिया गई रहा दादा? कौनो काम पड़ गई रहा का हमसे? हाँ बहिनी, काम त थोड़े पड़ी गई रहा, लेकिन गयन त तोहार जवन बनवारी नाई हइन, तोहार मर्दा होए कि तोहार दुल्हा देवरवा होए, हमरी त समझ मा नाही आवा है कि समझ मा आइगा होए। अब बहिनी बैठ के हुए खटिया पे खटर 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 चीलर मारत है। हम देखेन हुआ से हमार जीव गंधाई गए, भागेन फौरन नहीं। हाँ। अरे बहिनी मोटका, अब हम काव कही का जानी कैसे ओकर महतारी ओकर 9 महीना पेटे मा राखे रही। हमरे यह नहीं समझ मा आवत है कि कौने लेखा ओकर पेटे मा राखे रही। जब से उ धरती गिरा है, हमसे बियाह किहिस है बहिनी, तब से ओकरे देही पर पानी नहीं पड़ा है कि ओकरे देही पर पानी पड़ गए होए। लेकिन आज, आज हम बोरिंग चाली करवाई के और वहीं मा उनका ना बोर बोर नहुआयन, तो हमरा ना पतरका काव। हाँ, आज हम चलित हन बहिनी, वही मा हम कहित हन कि आधे देह नहीं बची है कि आधी देह बची होए। वराई गवा एतना है गंधात है, और आई के हुए हमरे बेड़ा पर सूतत है, तो हमार देहिया भज्जा सुलुक के अंगार होई जाती है। पतरका बहिनी, अगर नहीं बतिया मानी त पकड़ लिहो टेंगरिया, आ घर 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 घिरौता लइके चली जायो, वही बरिंगवा मा बुआर बुआर नहुआयो। हाँ, अच्छे ख्वाब। जबले उ जुड़ियाए ना जाए। हाँ, तो वह हमहू सोचन है हो मोटका, वह हमहू सोचन है। आ चलित है हम घर का। अरे माई रे दादा, अरे माई रे दादा, ठंडी में तो लागत है कि हमार दम निकर जाई, हमार दम निकर जाई। अरे माई रे दादा, ए पतरकी, पतरकी रे, पतरकी। का होय रे बनवरिया? हैं? का होय? का होय रे? अरे दादा, कहेन ह कि नाहीं गैसवा पर गरमाए के तनी हमें एक लोटा पानी दे देतिउ, पी लियई तब बहुत बढ़िया लागत। हमार करेजवा हिलत कांपत है, ठंडिया के नाता हमार करेजवा तनिकौ सहि नाहीं पावत है कि तनिकौ सहि लियई। तो दे देती तो बहुत बढ़िया रहत, बहुत एहसान मानित तुहार हम। हाँ, बहुत एहसान मानित। देवै के तो पनिया लाए के तुहें अबहिये दे देइत हन, अबहिये दे देइत हन। बाप रे दादा, जैसे नरक के गंधात है, मिर्गी आई जाई यह बिछौनवा में तो। हाँ, एक पल नाई हम जिंदा रह पाइब। हाँ, और चला पानी गरमाई देइत हन, नहाई लियो। और नहीं तो अगर नहीं नहाती हो तो जबरी जबरी हम तुमका वहीं बोरिंग के किनारे खींच के लइके जाब और वहीं बोरिंग में बोर बोर के नहवाइब। हाँ। देख रे पतरकी, कुल बात कहे, लेकिन ई बात ना कहे नहाए धोआवे वाली। हम नाही नहाबै, मर जाब भले, लेकिन हम नहाब नाई कि हम नहाए जाई यह ठंडी मा। ठंडी इतना कस के बढ़ गई है और तू कहती हो नहाए खातिन, हैं? नहाए खातिन कहती हो, हमार जनवा लेबू? तो देख बनवरिया, या तो तोर जिद रही या हमार जिद रही, तोहका आज हम वही पानी में बोर के तब्बे नहवाइब। हाँ, लइके आइत हन हम पानी। अरे बच्चा, जब बनवारी नाई नहाई के कहती हैं, तब तू काहे जबरी लइ जाती हो उनका बोरिंग के पानी से नहवावे खातिर? आय? देखा बूढ़ा, घर बिगाड़े वाली तू ही हयू, केउ दूसर नाई है, तू ही हयू, समझ्यो? आज उनका हम वही बोरिंगिया के तरह ना बोर दिहन, तो फिर मैं कहिन काव रही कि काव कहिस ह पतरकी। हाँ, केकरे घर के मरद इतना बर्दाश्त करी, आ केकर मेहरारू इतना बर्दाश्त करी कि जब से बियाह भवा है तब से इनके देही पर पानी नाई पड़ा है, इतना महका महका चीलर दौड़त है। देखो, देखो कैसे दौड़त है खड़बड़ खड़बड़। देखहु मा चार जन के नाई नीक लागत है, आ देह गंधात है ऊपर से। आज इनका तो हम वही बोरिंगवा के तरह ही बोरब। हाँ। हे बच्चा, जाजतिया तुहार होय, अमानतिया तुहार होय, तो चाहे तू ओका जिंदा जाने रखो, आ चाहे मुर्दा कइ दियो, वहमें कोई नहीं बचावे जाए कि कोई बचावे जाए या कोई कुछ कहे जाए। जब केहू कुछ कहे वाला है ये नहीं है, तब काहे बिचवा में रोड़ा दौड़त हो? हैं? काहे बिचवा में रोड़ा दौड़त हो? हमारी अमानत है, चाहे ओका हम मार डारी, आ चाहे जिंदा राखी। के दहिजरी पुतऊ भतारी काटो के नाई बलावे गयन है, समझो? आ हियाँ से चुप्पी मार के चली जाओ, नहीं तो ठीक ना होई। उठती हो चारपैवा पहकी कि नाई उठती हो? हैं? उठती हो कि नाई उठती हो? देख ले रमाई, समझाए दे, एका हमरे ठंडी लाग जाई कि नाही ठंडी लाग जाई? काहे जबरदस्ती लइ जाती है हमें, हैं? काहे लइ जाती है रमाई? हे बच्चा, तोहरे दुई पचन के मामिला है, वहमें हम नाई जानित हन, हाँ, कि का तोहार मेहरारू चाहती है, का नाई चाहती है। आज जे बीचे में बोल दिहे, उनका खैरव ना होई। हाँ, उनका खैरव ना होई, इनका दहिजरी पुतऊ का हम बहुत बर्दाश्त किहन। भला मने बताओ कि इतना हम महका महका चीला घूमत हैं, सुने वाला नकुना पर नकुना फेरत है। हाँ, लेकिन ये दहिजरी पुतऊ का इतना पानी काटत है, इतना पानी काटत है। चलो आज वही बोरिंगवा में तुका हम बोर बोर के ना नहवाएं तो फिर कहू का रहा कि पतरकी काव कहिस है। मर जाबे रे हे पतरकी, मर जाबे यही जड़वा में। कहाँ त लइके जात हिस हम्मे घिर्रावत? हाँ, अरे ऐसन गइयो भैंसिया का नाई कोई कौनो घिर्रावत हैं, जवन मनइवे मर जाती हैं, वनहरन का नाई ऐसन कोई घिर्रावत हैं कि ऐसन कोई घिर्रावत हैं, जौने लेखा त हम्मे घसीट के लइके जाती है घर, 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 घर। आय, कहूँ हम सपना त नाई देखित हन दिनई मा, लागत है खुला अखिया मा हम सपना देखित हन। हाँ, अरे नाही रे बड़की भौजी, सपना नाई देखत है, हकीकत होई, हकीकत होई। जौन हमार मेहररुआ नाई है पतरकी, देखो कैसे घिर्रावती है यही रोडवा पे, देखो गाय गोरू लेखा हमें घिर्रावती है। आखिर काहे हो बनवारी भैया? आय, कवन गलती किहो है जौन तुहका घर से घिरौते लइके आवती है? हे भौजी, जानते नाई, जानत है कि ठंडी इतना कस के बढ़ी गवा है और कहती है चलो वहीं बोरिंगवा में तुहका बोर बोर के नहवाई। आय, बोर बोर के नहवावे जाती है रे भौजी, बचा ले का समझाए, अगर जे कहूँ मर जाबे तो ई विधवा होइ जाई कि नाई विधवा होइ जाई? आय, काहे नाई मानती है हमार बात? अरे ससुराऊ, तोहरे संघरी साथे मा ऐसे करे मेहरारू तब्बे जाए के तोहरे जीव का शांति मिली। हाँ, जब से है ससुरा के बियाह भवा है, तब से ससुरा के देही पर पानी नाई परा है कि देही पर पानी पर गा होई, तब आज पतरकी एतना बिधुआई गई है। हाँ, महका महका चीलर घूमत ही एकरे देही मा, खाए लिहिन सारा देह भर चाल के। अरे। अरे हाँ काका, हम तो मानेन है कि नाहीं नहाएन है जब से बियाह भवा है तब से, लेकिन काहे हमें ऐसे घिर्रावत लइके जाती है टेंगरिया पकड़ के? आय, सुधे से काहे नाहीं घिर्रावती है? चुपाई मार के जहाँ पसरा हो हुआँ पसरा रहो, नहीं तो अबकी मुँहा मा डंडवा खोस के घिर्राई दहिजरी पुताऊ। हाँ, बहुत गंधवा दिहो है, पूरा घर अंगना चीलर मार मार के मारे है, एकदम खूने खून किहे है, लाले लाल किहे है। हाँ, गयन है अब्बे हम बथुआ खोट के, देखेन है हुआँ चीलर मार मार के पूरा गंधवा दिहे है। कहूँ सही से बैठ के पानी नाहीं पिए लायक के रहे घर, कि पानी पिए लायक के होए। अच्छा ठीक है, छुआ दिया टेंगरिया, और नाहीं है सुधे से उठ के जाती हैं। हाँ, और नाहीं जइहें तो फिर वैसे पकड़ के घिर्रायव, तब चाहे इनके दिमागवा ठिकाने पर लागी। अरे नाही हो मटकना, तू नाहीं जानत हो, अब्बे जैसे के टेंगरिया छोड़ब, तैसे अब फौरन हियाँ से भागी। आई जतना है बिजोड़ दौड़ती हैं कि हम तो कहूँ दौड़ी थे तो चार घुमड़ैया खाई थे हम, चार घुमड़ैया। बताओ ले हाल, यहाँ बित्ता बित्ता भर के लड़के रहत हैं, दिन भर मा दुई मरतबा तीन मरतबा नहात हैं, यानी के दादा एतना पानी काटती है, एतना पानी काटती है कि ये नहाए धोवे के नाई जानती हैं कि नहाए धोवे के चाही कि नाई चाही। अरे मटकना, का दूसरे के झगड़ा तू मोल लेवा चाहती हो? जब कहूँ एकर महतारी जान पाई त बहुते गारी दियई, मानी नाई कि मानी जाई। हाँ। क्या बुढ़ऊ, अगर जे कहूँ हमका गारी दिहिन, त उनका हम जवन मेहमानी बनाई कि कोई दूसरे का नाई बनाए हुआ भाई। हाँ। अरे बच्चा, मर जाई हमार बेटवा कि नाही मर जाई, केतना लेव का नहुआइबउ, आय? केतना लेव का नहुआइबउ? आज इनका हम एतना नहुआइब, एतना नहुआइब कि इनके दहिजरी पुतौ के जबले जोड़ी ना आई जाए। हाँ, भला मने बताओ रे हाल, 20 साल होइगा बियाह भए, लेकिन ये दहिजरी पुतवा के देही पे पानी नाई परा बाप। आय, कौन मेर के ई रहत रहा, कैसे ही बर्दाश्त कइ लियत रहा। एतनी गर्मी, एतनी ठंडी होत रहा, लेकिन कुल मा सहन कइ लियत रहा। ई नाई कहे कि हाँ, दुई लोटा पानी लाओ, नहाई ली, हमरो देह हलुकाई जाए, एतना ले नाही सोचत रहा। बहुत बढ़िया किहू पतरिका, बहुत बढ़िया किहू। कम से कम आज यही बोरिंगवा मा इनके बोर बोर के नहुआई तौ। हाँ, इनके देहे के चोइटा तो छोड़ाई दिहू है, नाही तो इनके देहे के चोइटा नाही छूटत कि देहे के चोइटा मैली छूट जाए। अरे मोटकना तो जानतिउ नाई, जानतिउ नाई, दहिजरी पुतऊ हमरे संगे मा परा है, तो इनका हम ऐसे नाही रहे देबै कि ऐसे रहे देब। वही देखी थन, बाप रे दादा, सबके घर के मरद हैं कि पहिर ओढ़ के बन ठन के चल दियती हैं डॉक्टर, डिप्टी कलेक्टर लेखा। आई दहिजरी पुतवा दिनौ रात बैठ के वह कुटकी मारती है, वह चीलर मारती है, देख देख के राख यही मा पिरौधी गवा। हाँ, लाली धाई दी है आँखी मा। हे बच्चा, रहा दियो, ठंडी के महीना है, नहीं तो यही मा जा कहूँ निमोनिया धइ लेई तो डॉक्टरवा ना बचाई पाई कि डॉक्टर बचावे जाए। हाँ रे पतरकी, काका सही कहती हैं। अब रहे दे, केतना बोर बोर के नहुआइबे, देख हमरे अखिया महकी पानी छूटे लाग है, पानी मुँहा महकी थूकी आवे लाग है। अब रहे दे रे पतरकी। दहिजरू पुतऊ, बहुत जीव जारती है रहा। पूरा जेतना कथरी गंतरा गद्दा रजाई है बहिनी, कहे के नाई चाही, हमरे मरद हमरे पलवार होए। जेतना है कथरी गंतरा गद्दा रजाई, कुल्ह में ऐसे कुटकी मोट मोट दौड़त हैं, जैसे घोड़ा खटपट, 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 खटपट। रतिया में तो खड़बड़, खड़बड़ जब करत हैं, तो हमार अखिया फौरन खुल जाती है। देखा बाबू भैया बहिनी लोग, केतना भरी महसूस कर बात है, हैं? केतना भरी महसूस कर बात है। 20 साल होइ ग रहा बनवारी के देही पे पानी नाई परा रहा, लेकिन आज उनके मेहरारू उनका नहुआए दिहे है। अरे दादा, अरे दादा रे दादा, अरे दादा रे दादा, बड़ी ठंडी लागत है, बड़ी ठंडी लागत है। अरे बाप रे बाप, मर जाबे, मर जाबे रे, हे पतरकी, मर जाबे रे, मर जाबे रे, तनी अगिया बार के तपा दे हमें। अरे दादा रे दादा। दहिजरू पुतऊ, ना तू मरबाओ ना मारे दियाबाओ। हाँ, आज तुमका अच्छे खप नहुआएन है, अच्छे खप। अपने हिस्सा ले जितना चाही उतना ले तुमका हम वही बोरिंगवा के तरही बोर के नहुआएन है। हाँ, अब चाहे तू जिंदा जाने रहियो, आ चाहे मर जाइयो, हमसे नहीं मतलब है, समझियो? केतना अफसोस कर बात है, बाप रे दादा, 20 साल बाद बनवारी के देही पर पानी परा है, 20 साल बाद। वहौ तौने नलके पानी नाहीं, बोरिंग के पानी नहाइन है। हाय रे बप्पई, कपारे पर हाथ धइके बैठे लायक के रहै।